देने वाला जब भी देता, देता छप्पर फाड़ के। हे भगवान, आज केउ तो ना आए ना भाई तो। ए भैया, कुछ दे दे यार, हे भाई। का देबा? ए भैया, कुछ दे दे यार। भाई जी, देखा, पैसे ना, तोहूँ से बड़ा भिखारी है। पाए ने तोहूँ से हम ले ले, लेकिन अब जानता मजबूरी ना कुछ। ले दे, बाद में कहीं ले लिए। यार, कुछ देबो ना कि बहुत नीच जगह मिले। कैसे यार, दे दे यार। हे भाई, कुछ दे दे यार। का भो, का चाही? ये यार, पैसा दे दे यार। काश तू हमरे हियाँ पढ़ लिख ले होता, बीटेक के इंजीनियर है, जौनपुर में 30,000 रुपया पगार है, पढ़ लिख ले होता तोहार लाइफ सेटल हो जात। हे लखा ज्ञान जिन द, तू महीने के 30,000 पावत है यार, हम एक दिन 70,000 रुपये पाए। तो बैठा 70,000? हाँ। तो बैठा भीख मांगे 70,000? हाँ। दे दे राम, दिला दे राम, देने वाला सीताराम। हे भैया, भैया। ए भाई, ए, नया भिखारी है हो। ए, 10 दा हो।